महाराज उग्रसेन की जय। महाराज उग्रसेन की जय। महाराज उग्रसेन की जय। महाराज उग्रसेन की जय। शांत मंत्री, शांत, शांत। मंत्री, हमरे राज में कौनो हमार प्रजा दुखी है? नाही महाराज, तोहरे राज में प्रजा बहुत खुशी बाटेन। मंत्री, हमरे राज में कौनो प्रजा के कष्ट ना होई चाही, ना सबके नौकरी से निकाल देब। महाराज, हम अपन जान दे देब, पर प्रजा के रक्षा जरूर करब। हमका अपन नौकरी ना खोवे क, ना तो हमार लड़के बच्चा भूखे मर जाएंगे। हाँ मंत्री, हाँ, हमका तोहरी के नाई मंत्री चाहिए हमका। हमरी के नाई हमार बेटवा वो है कंस, उहउ प्रजा के भलाई चाहत है। मंत्री, तुरंत जा, हमरे बेटवा कंस के बुलाए लियाइ के आवा। आज ही एक टाली सोना चानी प्रजा में बांटइ का है। जी महाराज, जात ही। जा तुरंत मंत्री जा। बार बार शिकार हाथ से निकल जाता। क्या बताई? हाँ? बिना शिकार मारे जाब ना। युवराज कंस, युवराज कंस, युवराज कंस। अरे का भा मंत्री, का भा? बहुत अनर्थ हो जात, बहुत अनर्थ हो जात बा। अरे का अनर्थ हो जात बाटे? इतना बढ़िया निशाना लगाए रहे, शिकार हाथ से निकल के वो जंगल भाग गा। अरे जल्दी चला, जल्दी चला, वो महाराज ना प्रजा में एक टाली सोना चांदी बंटवावत हन, वही खातिर तोके बुलाए हन, जल्दी चला। का? प्रजा में एक टाली सोना बंटवावत, हाँ? हाँ? उनकर इतनी हिम्मत? का हम कसो के भीख मंगवाई का? हाँ? अगर ये चले ना, तो एक दिन प्रजा में पूरा घर दुआर दान कर देई। अरे कंस महाराज, कुछ करबा? चुप मंत्री, शांत बिल्कुल। हाँ, अब पानी सर से बहुत ऊपर चला के बाटे। हाँ, ए जब आई ना आए तब प्रजा में कतौ सोना चांदी बंटवाई, आ कतौ प्रजा का जमीन लिखी। अरे हम उनका सगा लड़का ही सगा कंस। हाँ, हमका उतना प्यार दुलार ना देते। अब हम उनका छोड़ब ना, अब हम उनका कारागार में डाल देबई। अब वो गद्दी के लायक ना हन, हम लात मार के उनका कारागार में बंद कर देबई और हमेशा के लिए सड़ाई देबई जेल में। मंत्री, हाँ। यहीं लागे चला। चलो हम जल्दी। छोड़ब ना अपने पिताश्री के उग्रसेन का। चला। सिपाही, मंत्री कहाँ रह गए? कब चलब बाटे? बैठा पुत्र, बैठा। पिताश्री, ई हम का सुनते ही? हाँ, तू जनता में जाते है, एक टाली सोना चांदी बांटाई, हम ही होए नहीं देबई। तार इतनी हिम्मत? शांत पुत्र, शांत। का शांत रही? का शांत रही हम? अरे पुत्र, तू चाहता प्रजा के भलाई। अरे प्रजा के भलाई तू चाहा, हम नहीं। अरे पुत्र, बहुत गुस्से में लागत है, का हो गया? गुस्सा में बहुत बुरा हो जाए। अरे प्रजा के नाम पे घरा दुआरो दान कर दे होता, हाँ? पुत्र, घरा दुआरो दान कर दे तो रहबे कहाँ? अरे हम जब दान हो जाए तब ना, तहार मन बहुत आगे बढ़ के बाटे। अब पानी सबसे ऊपर हो के बाटे। हाँ, तार इतनी हिम्मत? मंत्री, पकड़े का। पिता। अरे पुत्र। अरे पुत्र नहीं, अब तू कारागार में सड़बा, कारागार में। तोका छोड़ब ना हम। अरे पुत्र, ई का कहत हा? अरे पिता पुत्र के नाता खत्म हो के बाटे। पुत्र। अब पुत्र जिन कहा अपने मुँह से, अब तू हमारा शत्रु है, शत्रु। अब तोका छोड़ब ना। ई का कहत हा पुत्र? ई का कहत ही नहीं। अब सुना जवन हम कहत ही। अब तोका जेल में सड़ाए देबई। जेल में पुत्र? हाँ, जेल में। अब हम तहार पुत्र न होई। चल। अरे हट। बाप ही तहार। चल। अरे, इतना बड़ा अनर्थ जिन करा पुत्र। अनर्थ नहीं, अब तू यही जेल में सड़बा तू, सड़ जाबा तू अब। हाँ, तोका बचावे वाले केउ न होए। चला रहा दान करे, जनता के भलाई करे। पुत्र, बहुत बड़ा अन्याय करता है तू। अन्याय नहीं, हमरे रहत में एक्कौ जनता के भलाई न करब, एक्कौ जनता के भला न होए। हम कंस ही। अरे पुत्र, तू अन्याय करबे? पुत्र, तू अन्याय करबे? खामोश! अरे तोका पिता कहा शर्म आवत है, शर्म। हम कंस ही, जब तक हम रहब ना, एक एक प्रजा का भूख से मारब, तड़पाई के मारब, फांसी पे लटकाई के मारब, आ दौड़ाई के मारब। और ज्यादा बोले के कोशिश करे जिन, नाहीं यहीं गले से मार मार के तोहार लीद काट लेब। हाँ, बैठ जा। अब हमार राज चले। अब यह मथुरा के राजा केवल एक ही राजा रहे, उहउ कंस। जान ले जाया, केवल कंस। अब तबाही होगी, केवल तबाही। हाँ। का होई गया? ऐसे नाहीं सोचे रहे हमार बेटवा ऐसे निकले। अब तो ई तबाही मचाई दे। अरे राम रे। एका सुन ले जाया मंत्री, यहाँ मथुरा नगरी में एक एक घरे हमार संदेशा पहुँच जाए के चाही। जी राजा साहब। अब आज के बाद यहाँ मथुरा नगर पे केवल हमार राज चले। यहाँ के महाराजा केवल एक है, वो कंस, कंस महाराज। कंस के जय जयकार होए के चाही। यह गांव में जे कंस के पूजा न करे, ओके जिंदा ही जलाए देबई। एका ध्यान से ले जाया, ठीक है? जी। अब केवल यह मथुरा नगरी में हर घरे केवल हमार पूजा होए के चाही, हमार। और कोनो देवी देवता पूजा न होए के चाही। हे मित्र कंस, हम का सुनत ही, तू अपने पिताश्री के काल कोठरी में डाल दहा? तू सही सुनत है मित्र, वो हमार बाप नाहीं, कसाई रहा कसाई, और हम ओका ना छोड़ब। और मित्र बतावा कैसे आया? हे मित्र कंस, हम यही सुने दौड़ा चला आए कि तोका कुछ होइत नाहीं गया। बैठा, बैठा पहले। और मित्र सब बढ़िया? सब बढ़िया है। आए के बहुत अच्छा किहा, हम ही सोचत रहे। मित्र, हमरे मन में एक विचार रहा। बोला मित्र। बोला, हमरे आदेश का पालन करबा? हाँ मित्र। ठीक है, हमार एक बहिन देवकी हइन। बस मित्र, हमार आदेश यही है, हम अपने देवकी बहिन का तोरे साथे विवाह करे चाहत है। आपका आदेश सलाखों पर। बस मित्र, तोसे यही तमन्ना रही। अब आज से तू हमार मित्र ना हो, अब आज से हमार जीजा लागा। बस। अब यही लागे हम अपने बहिनी के साथे तोहरे साथे करत ही। ठीक है मित्र। मंत्री! जी महाराज। यही लागे हमारे बहिन का विवाह के लिए तैयारी की जाए। जी महाराज। तुरंत जा। जी महाराज। मित्र, आवा गले मिल जा हमरे। वासुदेव मित्र, चला। जा बहिन। बहिन, ए वासुदेव हन हमार परम मित्र। मित्र, ये हमार बहिन देवकी हैं, तोका पसंद है? जी मित्र। अच्छा, तो एक दूसरे के गटई में माला डारा। बहिन, एका जान ला, आज के बाद जवन सब कुछ है तहार, ये हमार मित्र हैं। अब आज के बाद मित्र, तू हमार जीजा बन गया, सगा संबंधी बन गया हम तू। अब तक केवल मित्र रहे मित्र, लेकिन अब हमार तहार रिश्तेदारी होई गई बाटे। अब ऐस करा, हम अपने बहिनी के खुदे छोड़े जाब घरे, हम केहू के ऊपर भरोसा नाहीं ना। सैनिक! जी राजा साहब। यहीं लागे रथ तैयार करा। जी। दरबार के बाहर। जा सिपाही, रथ लेता आओ दुनिया ने। अपने मित्र के हम स्वयं छोड़े चलब। चला मित्र, दरबार के बाहर रथ, रथ खड़ा बा।